अवजिया काहे न चीन्हा? हाँ, हाँ, तोहरे लिए यार जान हाजिर है। हमें चाहे तो आपन किडनी बेच दे के पड़े तोका खातिर, लेकिन तोहरे में रिचार्ज पड़ी। यही में से कौनो एक बोरा उठाई ली। और हुनी ब्रो। ठीक है। धान ढो ढो तो हालत खराब हो गया। गायन ना है? कहाँ गायन भाई, इकट्ठे नहीं हो पाई इसी पुरवा। ठीक है। ए, हमार जीवे नहीं कहते, एक तो फोन बहुत आवत है यार। क्या का? हेलो। हाँ। अरे तो कहाँ हो? या हियाँ नहरिया पहन आवो। नहरिया पाओ, हम खेतवे में हन, अब्बे आइत है। तू आओ, 2 मिनट लागी, नहरिया पहले पहुँची हो। हाँ, आओ यार, नहरिया पहन तो। आओ। क्या और फोन कर? हाँ, हाँ। गटई में हन माला वाला पहिरे रहते हैं। हाँ। नहीं तो रोज करत होई, कब्बो कब्बो ना करत होई, रोज करत होई, हम जानित है। कब्बो कब्बो करत हैं। अरे हमें चूतिया ना बनाओ, रोज करत होई उ, तो हमसे बतइबो थोड़े। रिचार्ज तो मने हम का करी, रिचार्ज खत्म हो जातो। कह दो करावे रिचार्ज। अब हाँ, मने अब जैसे बतवा थी तो कह करेबे करी रिचार्ज। हमरे उठिया मिलावत हो। हाँ, कब्बो कब्बो हमरे उठी भैया मिलावत हो। तो कह दो रिचार्ज करावे और का। भैया, ऐसा ही खर्चा बहुत है, हमहू घरे रही थे, घरे सबे रहत है मनई, तो ऐसा ही कोनो जुगाड़ लाई, पैसा की व्यवस्था होई ना पाई भैया। हम अपने मोबाइल में नाई कराए पाए हैं रिचार्ज, तो हम तोहरे माथा। भैया रुको, कोई आवत है मेरे घर के, रखो फोन, तो अब्बे मिला, नहरिया पाओ तो बताई, नहरिया पाओ तू। हाँ वो। क्या का फोन आवा है? अरे यार सुनो, हाँ। बलाई सी आओ चली नहरिया अपन, लेकिन तू सुनो, हाँ। हम उठेरा नहरिया फिरा रहबे तो तू देखा के जैसे कोई होई तैसे खोखियो खूब जोर से हम निकल अइबे। बे? हाँ। हाँ। तू रहबो तो ठीक रही यार। ते का अंदर घुस जाए, कोनो आवे साइकिलिया उठाए ले जा, हमें लंबा के। ना, हम देखबे, चलो। तो तू देखा के सुनो, जैसे कोई निकली तैसे खोखियो खूब जोर से हम सट से निकल अइबे। ठीक, ठीक। हैं? हाँ। चलो, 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 आओ, चलो, आओ, चलो। बड़ा काम है सही, तो आरामो करे के नाहीं मिलत है। बस अब के मुहान भैया। तो हेलो। हाँ, अरे, अरे, आवजिया काहे न चीन्हा? तो ई नवा नंबर लागत है। अच्छा, तोहरे में बैलेंस खत्म है? हाँ। अरे तो यार, तुका बतावे के चाहिए, हम कल डवाई देते हैं। हाँ। डवइबे काहे ना रे, तोहरे लिए दादा रिचार्ज, चाहे जौन में से हम डवइबे। हाँ, तो तुका भाई बतावे के तो चाही। हाँ, हाँ, तोहरे लिए यार जान हाजिर है। हमें चाहे तो आपन किडनी बेच दे के पड़े तुका खातिर, लेकिन तोहरे में रिचार्ज पड़ी। हाँ। तब रोज रोज डवावे वाला ना, वहाँ 6 महीना वाला करवाई दी, चले रोज के झंझट खत्म। हाँ, यहाँ का फोन आवत रहा। हाँ, मिला ना तो बिजी रहा। कहाँ पुलहक ठिना घरा है? कौन मेर है? अच्छा, तस तो जाना पहचाना लागत है। हाँ, तो जाना पहचाना है कोई, तो हमरे भइवा घर लागत है हो, वो ना हुए। हैं, झूठ ना बोलो, वह हुए तू। तो कहिया मिलाइस? आजे? हैं, ठीक है, ज्यादा बतुआ उतुआ ना करो। ओ, हम जाइत है तोहरे हम रिचार्ज कराई के, तब हम कौनो जुगाड़ से हम रिचार्ज डोइबे, तोहरे हम जाइत है। ओके बाद में, हाँ, हाँ, तो हम मिलैबे, मिलैबे। ठीक। हाँ, पहले तो मिस कॉल है, तू कह दिहो। ठीक, ठीक। बड़ा दिक्कत ही, रुपया नहीं है, कहाँ से डवाई रिचार्ज के मैं यहाँ। चलो, उ धान वान कहूँ बेची, वही से कौनो में से जुगाड़ होइ पाई, रुपया तो है ना। चली कहूँ धान वान एक बोरा भर ली और वह बेची। यही में से कौनो एक बोरा उठाई ली। हाँ, वह कहूँ बेची, वह रिचार्ज तो डवाइन परी, बड़ा गरू है। ए राम हो, ए देखा तो ना हो, बड़ा दिक्कत है। पट से ला दियो भागी। बड़ा खैहस रहत है रिचार्ज। मैं जब खत्म होए वाला है, कोनो जुगाड़े नहीं है, वो हम डवावे तो परबे करी। भागी पट से। बड़ा दिक्कत भवा, अउर बैरी रहत है तब चैनो सैन बहाए देत है, तो कोनो घर का आई जी है तो मार डारा जाब। यह चैन बहाए दे है। का खेतवा में रहो, कहूँ का? खेतवा में कहाँ तो रहे? तोरा छोट भाई कहाँ जात हो? पता नहीं कहाँ जात है। ई कहाँ घूमत? चैन बहाए दे है। अरे चैन तो बहाए दे, जात कहाँ हो? कहाँ जात? कहूँ ना, उ परकोसा भर आया ना। परकोसा का करबो? परकोसा। सुबेरवा बहुत ठंड होत है, ऐसे हाथ वाथ सेके खातिर आए ना, लिहा जाई। तो घर लेके जाई के कि इधरिया तू परकोसा ले, इधरिया कहाँ जात हो? वैसे रस्तवा घूमे आए थे, इधर पंचर हो जी, हम आए थे, रुको। अब मने 1 किलोमीटर तू घूम के तब तू अइबो, हैं? साइकिल लिहा। अरे तो उधर नजदीके चला जाते हो। आए थे हम। ए, रुको तो, ई खुरुर खुरुर का, ई परकोसा हुए भैया। ये तो धान ई वो थोड़ा रहा आगे का हुए। जैसे पुआ अगावर हुआ है। अगावर है, धनवा भरे लिहा जात हो। रुक जा, फाड़ी बढ़ावत है, मैं देखी अगावर हुए का हुए। धनवा हुए, परकुआसा हुए। अरे यार, ये तो धान हो, नीक नीक धान लिहा जात है तेरे भाई। कहाँ लिहा जात हो भैया? हम जाए, हम सटका तुरंत भरा इधर से निकरे रहा, तो दुकनिया जात रहे वो यादव के। अरे आप बताओ, तो छोट भाई के यही में धान वान बेचत है, ये समझाए नहीं पावत हो इनका। कहाँ लिहा जात हो? तुमने ऐसे यार करी है काम, सब बेच खाए ले है, तो बदियम का खाबो? अरे अब देखत हो, मैं देखत हो भैया, ये मेर हाली की है, ऐसे ले ले जात है, अब पता नहीं कहाँ हुआ, ई सोच लियो हम 13 बोरा गिन के धरन नहा, और सात बोरा बचा है, ऐसे निपटाए देता है सब एक एक तो। 13 शुभ हुआ। अरे तो का करत हो, पहले ये बताओ, ले ले जात हो, का करत हो? सही बताई? हाँ। यका बेचब। बेचबो? बड़ा दिक्कत ही, वह के मैं यहाँ खर्चा तू घरे न पावत हो तो बताओ। फूल कुमरिया के नाम रिचार्ज खत्म होई गा है। कहाँ के फूल कुमरिया, कहाँ के? अरे उठैने बगलिए के हो, के मैं रिचार्ज खत्म होई गा है और दवाई दी, बड़ा बहुत दिक्कत में यहाँ है ये शायद। हाँ। कौने गाँव के? अब भैया तू गाँव निकल जाबो, ये बाज के छिंदरई। अब ये बताओ, गेहूं बेच के, धान बेच के रिचार्ज तो करई है, कौने गाँव के? होई? हाँ? कौने गाँव के? अरे वही मुक्कड़वा किनारा। देखियो, वो क्या है, कौन मेरी है? हाँ, हाँ। कौन मेरी है? अरे पातर पातर लंबे डील के ही 3 फुट के। हाँ, तो मने मिलता उलत हो कि वैसे खाली रिचार्ज हो? नहीं, फोन आवा रहा, कहे खत्म होइगा तो नंबर अरे तो कोनो लाभ हुआ था कि खाली यहाँ ही लाज लाज खाली बेचे? नाही, एक बाजी देखे ना है। हाँ। हाँ। अच्छा। वह हुए जो नक नक नीचे मुहा है मिले वह। कहीं से तू का? आज मिली? आज मिली? मिली, मिली ना, रिचार्ज ओके में परी बस। हाँ। और ई बताओ तू, हाँ। तू बतुआत हो तो? हम बतुआई थे? हाँ, वो बतावत रही, बतावत रही। हे, वही नहु का ठिकवाया है। तो ये रिचार्ज कब्बो नहीं कराइन। देख, कब इनके घर में छिके हुई, बतुआए हुए तो है, रिचार्ज ई कौन में? यह अरे तो बड़ा नाइंसाफी है, घर द्वार बेच देव मने तुम ओकरे माल के चक्कर में ही, हाँ, बिलवाए देबे उनका, कौन निकाल देबे हो? वो वह हुए, वो बहुत चालाक है, हमसे सुबेरा फोन किहिस, तो कहिस कौनो फोन किहिस। तो उ जौन मेर बतावत है, हमें लागत रहा कि हमरे अंखिया के बतावत है। तब तू गाँव से निकल जाबो। तू तो कमात हो। कमाई 2000 तो हम कमाई तो हम घर बेचे तो तोरे का लुटाए का, एका लेके चलो घरे। ओके, हम तो तुका साल भर तुका दवाई दे एका घरे लेके चलो। का अच्छा, कई महीने के रिचार्जवा करइबे, उतना बोरा लिहा जात हो। अरे करइबे हुए 2-3 साल के देखत हो। नाही, 2-3, 6 महीने अभी 30-40, 30 उस किलो होई धान, ठिकवाए देत हैं। अरे भैया, अब का बताए, तोहार छोट भाई हम कुछ ठीक ना है। किधर आ? दोनों भाई बिलान का हो? का? यका जे बेच लाई। हाँ। और रिचार्ज तोहरे में नहीं है, तोहरे में यहाँ दवाई दी और वहू के नम दवाई दी। हाँ। अब घरे जी हम नाकम चार बात तुहू पई हो। हाँ। हाँ, कि जैसा आगे रास्ता दिखाइन वैसे है, तुहू गाड़ा जी हो, हमहू गाड़ा जाबे। हाँ, तो भैया आस है, यका बेच लाओ। हाँ। और उसकरो भैंसिया है, वह चलो बेच लावा जाए दूनो जने। भैंसिया रहाई दो वहीं। अब बुढ़ऊ है, उन्हों बेच लावा जाए, चलो। उ तो सब बेचहिन परी ओके बियाहे में है। बुढ़वो का है? हाँ। और भैंसियो? तब भाई ओके बियाहवा असा है, एका चुप्पे उठाओ, घरे चलो ना, अब तुका तुरवाइब हम घरा। तू दोनों भाई बिलाई गयो भैया, अब तोहार सब, तोहार साथ छोड़ दे पड़ी। कहीं देखा तो कौन में बताओ। तू दोनों भाई बिलानो तो सबके साथ छोड़ दे पड़ी, नहीं तो हमहू बिलाई जाबे। जौन खराब हो गया, कौन बनवावा? तू बनवावा तो कबो, तू बनवावा तो कबो का उठाओ से। चलो, चलो, अबे घरे तुका गड़वाई, चलो, अबे घरे। बहुत बिलाई गयो। घरे चुप्पे लेके चलो, एका धरो बोरा। बताओ यार, नीक नीक धान बेचे लेते खाए खातिर। देखा तो भैया, बरखम हुआ। अब कवन मेर कहत हैं, बतावत हैं। अगर ई चैनवा न बहाओ तो आज तू हमें पौते ना निकरी गन्ना, हाँ, वही दिन एक घास। हाँ, ई तो साइकिल नहीं, नहीं। धोखा दे मतलब एक दो चक्कर और ले गयो। अरे भैया, हुआँ 13 बोरा रहा, बताए थे, सात बोरा बचा, या किया लिहा जाता, तो छह कहा था, अंशु बड़ा तब यही तो खत्म कर। अच्छा, ओके, लेके जाओ तू घरे। चलो फिर रखो उधर। सही है, पता नहीं है का। अरे वो भाई, चाट चाट जी हैं, वो देख, देख।